नाहीं जीजी, गोड़ धरित है। और बताओ जियरा क हाल चाल। अरे बहिनी, का बताई, कुछ ना पूछो जियरा क हाल चाल, ना कुछ कहत बनत है, ना कुछ सुनत बनत है, बस सारा दिन रात जरते बीतत बाय। अरे अरे, का भवा जीजी, का भवा, का होइगा? काहे इतना परेशान बाटू? कौन बात होइगे? घरे परिवारे में सब ठीक ठाक बाय ना? हाँ पड़ाइन, घरे परिवारे में सब ठीक ठाक बाय। तब का होइगा जीजी? अरे दादा, ई जवन हमरे घरा टिबिया आई बाय, इहे हमरे जीव के जरन भय बाय ददई। ए जीजी, खराब होइगे का टिबिया? अरे हमार बहिनी, सुलुगि जात त कुल जरनिए ओराई जात, सुलुगितिउ तो नाही बाय। हे जीजी, ऐसे न कहो जीजी, हे मोर जीजी, ऐसे न कहो। सुलुगि जाई तो रमायणवा कैसे देखबू? फिर ठकुराइन के घरे जाबू देखे, अबे तुमका देखते मुँह बिचकइहैं, फिर आन आन के ओढ़रे तुम्हें नीक बेकार सुनइहैं। अब भवानी परे ठकुराइन के टीवी का, हम अब कभौ न जावे उनके टीवी देखे। हे बहिनी, यही नाते तो हमरे घुल्लुर के बप्पा हमरे ताई टीवी ले आए हैं। दादा हो दादा, हम न जाब उनके मोटको घरे टीवी देखे। हाँ, तब का, तो वही मारे तो कहित है जीजी कि सरापो ना अपने टीविया का। अरे पड़ाइन बहिनी, काव बताई, जब से हमरे घरे टीवी आई बाय, तब से हमरे जीव का बड़ा खैहस रहत है। ऊ कैसे जीजी? अरे दादा, काव बताई बहिनी, सबेरे से लइके संझा तक हमरे घुल्लुर के बप्पा गाँव के चार सतियारन का बोला के बैठाए लेत हैं और टीवी खोल के बैठ जात हैं। फिर दम के दम वहीं बैठे बैठे हुकुम डलावा करिहैं कि चाय बनाओ तो कहूँ पानी लाओ। छिन छिन मा चाय पानी बनावत बनावत थक जाइत है बहिनी। अम्मा, अम्मा, ए अम्मा, चलो बप्पा बोलावत हैं। जाओ अपने बप्पा से कहि दियो, अम्मा सरगे चली गई। देखियो बहिनी, एको मिनट सांस लेक फुर्सत नाही मिलत। औ दादा, वह मनइन के पेट हुए कि कुआं बहिनी, एको दाई मना नाही करिहैं। और तो और वही महन एक एक जने नास कटऊ लोग कहिहैं कि भौजी तनी चाहवा क सथवा केरवा के पकौड़ियो बनौती तो और मजा आई जात। सुखे चाहवा पिए मजा नाही आवत भौजी। रे दहिजरू, भौजी का खाए लियो, पकौड़ी सकौड़ी कौन जरूरत बा? अरे पड़ाइन बहिनी, सही कहत हन कि हमार जीव एकदम्मे से कचाई गा बा। जीव के जरन भवा ई टीवी। तौ का जीजी, अब यस में तो केहू के जीव जर जाए। अरे दादा, आवत हो सबही जने टीवी देखे, तो कम से कम अपने घर से खाए पी के आओ। अब ई कौन आदत कि दूसरे के घरे चलो, जम के टीवीओ देखो और छिन छिन में फुरमाइशियो करो कि ई बनाए दियो, ऊ बनाए दियो। ई तो भाई हमहू के रिसलात सुन के जीजी। तब हे जीजी, मिसिर का कभो अकेले में समझाए दियो कि ऐसन ना करा करें। काव समझाई बहिनी, काव समझाई? उन्हें तो कुछ समझाओ तो चटके लागत हैं। तो बहिनी काव समझाई, कैसे समझाई? इन्हें खुदे सोचे के चाही कि हमार मेहरारू सारा दिन काम करत रहत है, गाय गोरू, चौका चूल्हा, लकड़ी लौना, घर से लइके बहिरे तक सब करते रहत ही, तो वहू का आराम दे देई। लेकिन नाही दादा, आराम? अरे आराम मिसराइन करें, तब्बे तो चार सतियार बोलाए के बैठाए लेत हैं। और चाह पे चाह, पकौड़ी पे पकौड़ी के आर्डर दीन करत हैं। राम धे बहिनी, काव बताई, इहे जीव करत है कि खौलते चाहवा लइ जाए के मुँहा पे उल्च देई, बस पी के अघाई जाए सभे जने। अरे शांत होइ जाओ जीजी, शांत होइ जाओ, नहीं तो बेराम होइ जाबू जानियो जीजी। अरे मोरी मैया, अब हम काव सानित होई बहिनी, काव सानित होई, तू ही बताओ। अरे तो अब काव करबू जीजी, सानित नहीं रहबू तो तबीयत बिगड़ जाए। एक ठो लड़का है, ओका के देखी सुनी जीजी? सही कहती हो बहिनी, लड़कवा हमार काव करे। अरे हमरे मिसिर का तो कौनो फर्के ना पड़े, वो तो टीवी चलाए के गाँव के चार छह मनई बटोर के बैठ जइहैं, हा हा ही ही कह के टीवी देखें। अब नाही परेशान होब बहिनी, नाही होब। अब काल कौनो जुगाड़ लगाइब कि सपवो मर जाए और लठियो न टूटे। हाँ जीजी, तो का, समझदारी से काम लियो और ये मर्दन का सबक सिखाओ। हाँ हाँ, एकदम सही कहू बहिनी। अब ऐसे करब, ऐसे करब अब हम। अच्छा ठीक है बहिनी, अब चलित है, नहीं अब्बे तो पूरे गाँव में गुहार लगाए देइहैं घुल्लुर के बप्पा। चलित है अब, फिर मिलब काल, बाकी बात बताइब। हाँ हाँ जीजी, ठीक है, ठीक। चलो हमहू चली, चूल्हा बारे के जून होत बाय। हाँ हाँ, ठीक है, ठीक है बहिनी।